जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल हुइहैं। हियाँ सोहर गावे आया है तू? लागत है यार, आज धनो लाग ना पाए, बहादुरा गिने रहे यार, आइस ना अबे। लेकिन गिने रहे बहादुरा, लेकिन खास मनई है, अबे आइस ना। खास का, वहाँ देखा था, दोपहर होए वाली है, अबे देखा नहीं पड़े। जब मेहरारू छोड़े तबे तो आई। हाँ, ये तो है। हैं? हाँ, और का। मेहरारू जब कहे कि जा कमाए तबे जाइए, नहीं तो हमें घरे में बैठा रही। हाँ। हैं? हाँ, और का। आवे दे, अब जैसे अइहैं वैसे तुरंते बहिया दे। कहते धान लगावा चला भैया, ये बेरन नहीं उचारेगा। और का। हाँ, हाँ। अरे यार, आए बताबो ना भाई, नहीं तो चला आए। हाँ, भाई कहीं आवता। अरे तो तोका सबको बतावे के चाही। मजूरी नहीं लेता का? अरे ओकर बात नहीं है यार, तोका सबको बतावे के चाही कि हम चलत ही। अरे यार, तोरे घर गोहरा के आए हम तो सब। अरे। कहा था कि गोहरउबे नहीं बचे। कल ना बता रहे तोका धान लागे सबेरवा, फिर जाई सबेरे बतावे तोका। अरे चला ठीक है भाई, तू उचरवा देते ही। का उचरवा दे ब्या? देखा था दोपहर होइए, चला धान लगवावा। धान ना यार, बतावा था, जथ कह रहे हो था, कुछ रोकबे, बतावा था, बेरन के कह रहे हैं। बेरन का सबेरे से कह रहे, बेरन के टाइम खत्म होइ गए। आ दोपहरे तो बेरन उचार के भाई तुरंते चला जाबे। नाही चला बुआ, ही तो उचरवा देते ही। नाही, उचारे की ना आए, अब चला लगवावा धान तो बताई। अब गिनवा के बाद यार उल्टा सीधा जिन बतावा यार। उल्टा सीधा का बतावे क्या है? उचारत उचारत करिहैं जंग लग गवा, कहा था कि भाई कहीं उचरवावे आया। देखत तो है इनके। चला वही धान लगावा। हम सबे आदमी ना वही ना, सबेरे से आए ही, अबे मुँहो ना धोए ही। हमसे घोड़ा है भैया, निहुरा है, जो ने भाई कहीं आए हैं, कहा था कि इतना ही होत बतलाता हाँ, है। देख ले। अरे उचरवा देता ही भाई। नहीं भाई, तू जा धान लगवा। ले भाई, उकरावा, हम ना उकरवाब। जा, जा, धान लगवाओ, इतनो आदमी कम है। अब आज के बाद गिनबो जिन करे हम। तो गिनवाए ना होते हैं ना। का बात है? चला, अभी धान खेते में मिलत ही, आवा फिर। हाँ, चला, हम आऊ आवत ही, देखित का करत है। लगवाया हुआ जाए के। ना, हम देखा जब। हाँ, चला, आवत ही। नहीं बैठा रहा है हुआ जाए के। अरे भाई, चलत ही ना, देखित है। हाँ। जना मेहरारू होइ गई, इनसे धान लगवावत हैं गिनवा एक बार। बतावत हैं, यह बहुत गहीर है। चलते बैठे का करे का, इहें तो लगवाबे का। बैठा ही लगाए रहा, देखा तही। जल्दी जल्दी करे रहा काम। दिमाग खराब करे लगाए रहा तो भूख लाग है, कहन के अब छुट्टी मिले, परेशान होइ गए। अबे अगुआ ना भन का तो जानी चला में धान लगवा, देर होत है सर। कहो, तोका कह रहे धान लगावे बरे, इहाँ मुँह देखे बरे नाहीं भेजे रहे इहाँ। अरे यार, बेरन छीटे तो का? का छीटे यहाँ? फ्री में आए हैं। फ्री वाली बात ना है यार, बेरन छीट दे, अब का करी, धान मेहरारू वाला काम करी। लगावे के तो चाहिए ना, हुआ कहे कि जाते हम धान लगावे। अरे यार, मेहरारू वाला काम थोड़ी करब। तो गिनाया काहे का? गिनावा का यार, हमरो तो हुड़वा करे का, हमरो क्यों तो लगावे का। तो हुड़वा करे का, तो इसने जंगे तोहरे काम करिए थे। तो प्रमोद भैया। और का? उ कहा थे हम चलते ही यार, दोपहर होइए, कहानी के छुट्टी करबे। अबे धानों के बेचारे के लगावे के पड़ा है, तो का छुट्टी के पड़ी है? एको पेड़ लगवाया तू? लगावे का? बैठे रहे हैं, का देखत रहे हैं, सब लगावत तो हैं। लगा, हम बेरन पकड़ा। चला, लगवाओ जल्दी। पकड़ा बेरन ये। यार, 12 बज गया, जाए दे भाई। चला लगवाओ, बिना लगवाए थोड़ी जाए मिले। देख ले, हियाँ। चला लगवाओ, ई बरे तुम्हें भेजे आदमी कम है, लाग जाए जल्दी। तोका दुई हुड़ होए, बता देता ही। अरे, हुआँ बेरनियो ना उचारे, कहे कौन दुई हुड़। चला, लगवाओ जल्दी। प्रमोद भैया, इनका देहा जिन एको रुपया। फालतू बात जिन करब है। हाँ, हाँ। तो यार, बेरनिया तहाँ घुसुर जाती है पूरा। पानी भरा है, घुसरे ना, जल्दी जल्दी लगावा। यार, तू सब बतावत है यार, कौनो उ होत है कि बात? बात नहीं, तू हुआँ कहा कि जात ही बेरन लगावे। बेरन? हाँ, धान लगावत है बेरन। अरे, वह धनवा है। हुआँ तो कहा कि जात ही लगावे को प्रमोद भाई। और का? हियाँ, यहाँ खेते में घूमत हाँ भाई। पानी वानी पिए के मंगाउबे नहीं करते, कहत रहन। अरे, पानी वानी कह दे, चटक दे तू। समोसवा आवत है यार, टेंशन नहीं ले, लगाए देख ले। चला, हाँ, आवा समोसवा आइए, चला खा ली त लगावा जाए। अरे। खाबे पहले काम करा, खाए नहीं तू दारुआ। अरे वाह, आ गया समोसवा, चला यार, खा ली तो आवा जाए। अबे काम नहीं बा, तोका समोसवा के लागी है। अब देख ले। काम कर लिया तो खाया जितना खाए को। प्रमोद भैया, इनका बेगारी में लाया का भाई? अरे बेगारी का जैसे करत हाँ वैसे करबे हमहू। तू फालतू वाली बात जिन बतावत है तो। का फालतू वाली बात बतावत? हमसे तो भाई नाश्ता वास्ता कई के आए। अपना तो हुरे यहाँ हमार गांड जरती है, का करी? गांड जरती है तो गांड जरे दे। पैसा की ना है, यहाँ हुए मेहरारू के लहंगा तोड़ के 10 बजे के नाश्ता मिले। अरे कुछ गौनई सौनई गौते तो कुछ मन हरियर होत। हाँ, सही कहा। यहाँ हाँ यार। जाने प्रमोद, हाँ? इन्हें फायदे में पड़ा है। हाँ। खाए लेहन, पी लेहन, डरियात हैं। और का? अब काम एक रुपये के नहीं। साथ ही गौनई गावे तो गावतो नहीं है। गावा यार, गौनई। गावा तो ही, बता, बता, छुट्टी करबे न करबे। हाँ, जा, जैसे हम गाउब ना, तू सब दोहराया। ठीक है। गावा। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल हुइहैं। हियाँ सोहर गावे आया है तू? निकासन है का बे? निकसने में नहीं आया, सोहर गावता, कौनो बढ़िया गाना सुनावा। देखा था धान लगवही वाला सुनावा। तो ये का हम नहीं जानी। तब का जानत है? अब ये हमका याद रहा, ये सब हम कुल सुन जा जाए, का करी? ये थोड़ी होत है। ये तोरे माई सिखाए रही गौनई? हाँ। गाते गनवा गाबू कि अब हमका सबे के नाही मालूम है। तो तुहिन सब केहू गावा। इसको कबो धान नहीं लगाई, धान लगावत हैं, बेरन करवा गिनवा एक बार। यही तरह होत है, लेट होबे तो इहे होए। रमेश भैया, तुहिन गा दे यार। अरे भैया, हमका कुछ नहीं आवत भाई। अरे कौनो गा दे, तबे समैया पास होए। आवा चला यार, पानी पी ली, जानता है यार। हैं? आवा चला, समोसा वमोसा आया, खाए पी ली जाए, जानता है। चलो पी ले, का करेंगे। तो और में? हाँ भैया, पहले कमवा करावा इनसे, हुआ काम नहीं करे, हियाँ आके बैठा है, अबे कहा था कि पनिया पी ले। अरे यार, मेहरारू यहाँ लगाई है, चला घरे चला जाए, बतावा तो है। अब जैसे कहा जाए। नहीं भैया, काम करा। ए, बेरनियो ना उचरवाए का? ना और 12 बज गया है यार, हम का ना पाऊ, बताओ तो, फालतू बात नहीं करा करा। काहे न कह पावे भाई, करे के परे। चूतिया वाला काम बतावत है हमेशा यार। इनके दिहाड़ी वाड़ी 1 रुपया जिन दिहा, ठीक है? प्रमोद भैया, हाँ। इनके दो तीन हाथ लगौते तो फ्री की मजूरी ले आए हैं। वही लायक है ये है। हाँ। इसको काम नहीं करेंगे। अब होड़े पाए हो ना, इनके खिया जाया तो 12 बजे जाया, वो नाश्ता के टाइम। और का? जब कहा तो कह दे, जैसन कहे रहे वैसन करा। हाँ। हम जाते यार, माँ मेहरारू बिगड़े भाई। फालतू। जा, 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 निकल। का करी? लगाए धनवा में जात हा तू। फालतू बात जिन करा, हम जाती घर, चाहे लगवाए, चाहे जिन लगवाए। उनका फालतू बुला ले। प्रमोद भैया, हम से जाते भाई।